सरदार, ले आए का? तूने कलुआ डाकू से बचने की कोशिश कैसे की बे? आज तक पूरे अयोध्या जिले में कोई नहीं बच पाया, कैसे तू बच गया बे जोगिया? डाकू भैया, माफ कइ दो, डाकू भैया, माफ कइ दो, अब ऐसी गलती दोबारा न होए भैया, माफ कइ दो भैया, माफ कइ दो, दोबारा ऐसी गलती न होए डाकू भैया। चुप! भैया नाहीं, कलुआ डाकू, अयोध्या से आजमगढ़, आजमगढ़ से अम्बेडकर नगर, जेके दहशत कायम बा, ओके नाम कलुआ डाकू बा। और जोगी हलवाई, माफी हुआँ मांगी जा, जहाँ गलती गलती से भई रहा है, और गलती कइके अगर माफी मंगबो, तो ये असंभव बा, ओके सजा तुका पूरा मिली, वो इंची टेप नाप से। डाकू भैया, 1 किलो मिठाई पहुँचाएन, 1 किलो जलेबी, एक बोतल बिसलेरी पानी और 1500 रुपया भेजवाएन। खड़ा हो। अरे दादा, 1 किलो लड्डू, 1 किलो जलेबी, एक बोतल बिसलेरी पानी और 1500 रुपया। खाओ मेरे सर की कसम, दूसर के हाथ से। हाँ कल्लू भाई, तुम्हें सर की कसम। का हो गौरव, सही कहत बा? हाँ उस्ताद, सही कहत, पहुँचाए रहा। अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या, जब दोस्त ने मारा खंजर। का हो गौरव, 3 किलो मिठाइया का होइ गए? हाँ सरदार, हम खाइ लेन, भूख लाग रहा। 2 किलो 700 ग्राम। हाँ सरदार, 250 ग्राम हम चाप लिए। अनंत सारे हमरे खातिर 100 ग्राम मिठाइया ना बचाइन और एक बोतल बिसलेरी पनिया बे। सरदार, इन चाप के खाइ लीन मिठाई, इनका लाग गए हगा, और बिसलेरी बोतल लेके चला गए हगे। सरऊ अम्बानी के दामाद होइ गए, बिसलेरी के पानी लेके जाइए हगे, हैं? और उ बे 1500 रुपया का होइ गए? असल बात सरदार, मेहरारू चोली फाट गए रहा, 1500 का नवा दिलवाएन है। अच्छा, जलेबिया तो बचा होए? हाँ, जलेबिया बचा बा, ओका घरा रखे हैं। हाँ, तो ठीक बा, ओका घरे से ले आयो। दरअसल सरदार, ओमन चूंटी लाग गए बा। देख ला कालू डाकू, हमार मा कौनो गलती ना है ना। यम्मा पूरा गलती हमार रे जोगिया। जब हम तैसे कह रहे 10 किलो लड्डू भेजे, तो तैं 2 किलो लड्डू भेजिस और 5 किलो छेना बदे तैं 1 किलो जलेबी भेजिस और 2 किलो ठंडा बदे तैं 1 किलो बिसलेरी पानी भेजिस और 15,000 के बदे तैं 1500 रुपया भेजिस। यम्मे गलती के के बा रे जोगिया? हमार गलती बा। तो गलती तहार बा तो गोली के खाई रे जोगिया? अब तैं ई बताओ, इनमें तार आखिरी ख्वाहिश का बा? हमार आखिरी ख्वाहिश बा बेवफा भोजपुरी गाना। यार। जी सरदार। तैयार? जी सरदार। Music play. या से चाल गइलो छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाने मोर जान हो। ए चंदा। बोल। पकड़ सारे नमक हराम, पकड़। गब्बर का धक्का देबो। आज तक गब्बर का कोऊ धक्का ना देबा, तू धक्का देबो। इनका ठिकाना लगाए का हो। राम राम दोस्तों, कैसी लगी हमारी वीडियो देखने में? अगर अच्छी लगी हो तो लाइक एंड कमेंट सब्सक्राइब करना मत भूलना। तो भाई लोग सपोर्ट करें, बेल आइकन घंटी दबाना मत भूलना, वीडियो को शेयर करें। तो हेलो गाइस, अगली वीडियो देखने के लिए मेरे वीडियो पे कमेंट कीजिएगा गाइस। तो हमारे चैनल पे बने रहिए। जय श्री राम।